दीदी, अपना तो बैग लइ लहू, हम्मे ना कहू तू एक ठे बैग लइ ला। कहूँ दूरे तक का चलबियो? हम्मे तो कहू चला ही तनकी घूम के आवत है स्टेशनवा तक। नाही बौराना, स्टेशनवा पे चलत है, कहाँ अबहीं स्टेशनवा पे आयु? अबहीं तो ओकरे अगुवे हयू। ये तो आउटर है, आउटर, अबहीं स्टेशनवा पे ना आए हऊ। अरे स्टेशनवा तक का चला, तनी बैगवा लइ ले है, हम तो कुछ लेवे के मन कहे, पैसा कहाँ मिले? हाँ जीजी, सही कहत हऊ, पैसवा कहाँ मिले? अगर न ले रहबो तब हमरो मन कहि दे, "अरे जीजी, है समनवा लेक मन कहत बा," तो कहबो कि "या देखो, मुँह बाए रहत हो, पैसा ना हो एक्को ठी पास में।" अरे हमरो मन कहे अम्मा, हमरो मन कहे, हम ना देखत हऊ रेलिया के ऊपर बैठा है चढ़ के। अरे रेलिया के ऊपर बैठा है, तनी हमहू के देख लेवा करा। तब अम्मा हमहू ताई ले लू, हमहू ताई अम्मा पैसवा। का रे निमहुर काटा, ओह पे का चढ़ के बैठा है? तो का तोका मिलत बा ओह पे जौन चढ़ के बैठा है? ए, का निमहुर काटे के देखत है भुजवा का? जहाँ पाए वहीं चढ़े, अब जो ट्रेनिया चली जाए, तब दबाई जाबे वही के नीचवा। कौन पता बाटे झटका मारे गिर जाओ, वही के नीचे चला जाओ, दब जाओ। ते का ना जना तक हम कहाँ चढ़त है, कहाँ ना चढ़त है। अरे अम्मा, जब ट्रेनिया चले तो हमें पता चले, तब हरियर हरियर झंडिया दिखाई जाए, तबे हम कूद के चल पड़बे कि हम ये बैठा रहा पागल है। अरे बैठा रहबे, अब जब गिर जाबे, हमार हथवा गोड़वा टूट जाए। ए, बैठा रहो वहीं पे, हमें का करे को, बैठा रहो, हमें लोग का कुछ करे और एक ना हो। बड़की अम्मा, बैठा ना रहा, तोरे सथवा सथवा चलबे। तो सोचा तू हम बैठा रही, तू चली जा, हम चली जा, अकेले घूम के चली जावा, हम ही बैठा रह जाई, हम बैठब ना। जीजी, ट्रेनिया देखबू कि चलबो करबो? यहीं ट्रेनिया देखबू, संझा हुई जाए, देखत हयो। ट्रेनिया देखी तो हमारे ठीक गाना गावे के मन कहत, हमरे बहुत निक गाना याद आई के, बहुत निक। मन कहत बा ललका तनके सुनाई देई बहिनी। जा जिज्जी जा, तू ऐसन हऊ, इतना भोली हऊ जिज्जी, इतना केहू होए ना। जब रेलिया गर्दा उड़ावे, तब सुधिया पियवा के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे, तब सुधिया पियवा के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे, तब सुधिया पियवा के आवे। 4 महीना रामा गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा हो, गर्मी के दिनवा। 4 महीना रामा गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा हो, गर्मी के दिनवा। 4 महीना रामा गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा हो, गर्मी के दिनवा। जब केहू बेनिया डोलावे, तब सुधिया पियवा के आवे। जब केहू बेनिया डोलावे, तब सुधिया पियवा के आवे। जब केहू बेनिया डोलावे, तब सुधिया पियवा के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे, तब सुधिया पियवा के आवे। 4 महीना रामा बारिश के दिनवा, बारिश के दिनवा हो, बारिश के दिनवा। 4 महीना रामा बारिश के दिनवा, बारिश के दिनवा हो, बारिश के दिनवा। 4 महीना रामा बारिश के दिनवा, बारिश के दिनवा हो, बारिश के दिनवा। जब केहू छतरी उड़ावे, तब सुधिया पियवा के आवे। जब केहू छतरी उड़ावे, तब सुधिया पियवा के आवे। जब केहू छतरी उड़ावे, तब सुधिया पियवा के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे, तब सुधिया पियवा के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे, तब सुधिया पियवा के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे, तब सुधिया पियवा के आवे। 4 महीना रामा जाड़ा के दिनवा, जाड़ा के दिनवा हो, जाड़ा के दिनवा। जब केहू कंबल ओढ़ावे, तब सुधिया पियवा के आवे। जब केहू कंबल ओढ़ावे, तब सुधिया पियवा के आवे। 4 महीना रामा जाड़ा के दिनवा, जब केहू कंबल ओढ़ावे, तब सुधिया पियवा के आवे। जबे केहू कंबर ओढ़ावे, जबे रेलिया गर्दा उड़ावे, तबे सुधिया पियवा के आवे। जबे रेलिया गर्दा उड़ावे, तबे सुधिया पियवा के आवे। हा हा जिज्जी, मजा आइगे जिज्जी, मजा। इतना मस्त गाना सुनाई देहु। अरे बड़े जने के याद कइके गायु है का? तबे बड़े जने के ना कहीं जाए देतेउ, तबे ना जाए देतेउ जिज्जी। हाँ, बौराना, तू तो एक एक बात कराथेउ जा। का करी, जब कहीं कमाई धमाई ना जात तो उनका हम पठाई देई कि जाओ, कैसे पठाई? कहीं उनके मन कहाए तो जाए। अरे जब जिज्जी पठइबू तब जइहें कि। ए बहिनी, चला, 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 जल्दी सामानवा लइ ली, चला, बहुत देर होत बा। हमहू चलब अम्मा, हमहू चलब, तोरे साथे साथे चलब, अकेले ना जाओ भाग के, हमहू के लिया के चलियो। चला जल्दी, देखो तोरे कई अम्मा गइन, आओ जल्दी सुतर ओपे से। चला अम्मा, चला, चला, चला आगे। बड़की अम्मा, इतना दूरे कहीं तू आवथू, अब वही रेलिया के लगा कहीं आए होतू ना, और जल्दी से पहुँच जातू, हम देखे रहे रस्तवा, तो पूछू है ये ना एक्को दाईं। हम ना देखे रहन, निमहुर काटू त कैसे लियाए के आई तोहका भुजाई टाऊ? जा तू ही कहीं निमहुर काटू मरा, हम ना देखे हई तो ना जाबे, बिना देखे रस्ता ना जाइत। ए जिज्जी, इनका कहाई दा, कहाई दा, एका भुजाई टवा का ऐसे बाटे। अरे जिज्जी, कुल समनवा त लई लिहू, अब कहाँ चलत हयू, अब कहाँ चलत हयू बताओ? आ चल तू घरे जल्दी, बहुत तेज गोड़ पिरात बा, बहुत तेज जिज्जी। जाओ जिज्जी लइके आओ, हम ही बैठ के सुस्तात हई, हमार बहुत गोड़ पिरात बा। कहाँ दुलहिन, कहाँ जात हयू? हे लाला भैया, कहाँ जात रहन के? जात रहन बाजार, आ लौटी है, अब घरे जात है भैया, कहूँ जात होत ना है। अरे भौजी, तू तो घर छोड़ के चली आवत हो, अब घरे ना जानते हो बनवारी भैया काव करत हन। आ जा भौजी, अब कहे वहे लायक कुछ बा ना। नहीं, काव करत हन, काव करत हन लाला भैया, बताओ तो काव करत हन? अब बताई दियो तो अब्बे चलत है आज, उनके जाए जुल्फी बताइयो उखाड़ लेइत है। अरे भौजी, अब तू का जानबू को काव काव करत हैं, काव ना करत हैं। अब का का बताई हम, अब तू ही बताओ, कितना चीज बताई कि हे करत हैं। अरे आए बाटे रमपुरिया वाले, रमपुरिया वाले तोरे घर, हम गएन घरे, और हम बलाएन भौजी भौजी, तो निकरत हैं बनवारी भैया, और कहत हैं का वा हो, तो हम कहेन भौजी ना है, तब तक वो पीछे निकल गए। अब ओका सनकियावत हैं, लेकिन उ जा समझी न पावत ब्या। अब दहिजरू के पुतऊ के बताई थे, जैसे हम निकरब जान ले दहिजरा कि अब गा हैं, अब 1-2 घंटा लागे। कैसे कहे केहू ना केहू को बलाए के बैठावत है। हाँ भौजी, कहे सुने लायक कुछ ना रहा, लेकिन कह दे भौजी। अब बताए ना कि हमसे लाला बताएन है, बताए देबू ना तो फिर जानत हऊ। अरे नाही भैया, अब ये कुल करे के रह गयो, हम तोहका बताइब, ये तोहका बताए तुम्हारे तहर जेरा नोचे। कहत रहेन अम्मा, कहत रहेन अब्बे चलत है, अब्बे देखू बड़के बाबू के कुछ ना कुछ करिहें, लेकिन तू कहू नाही। तो सुन लिहू, अब देख लेई है। आ चला जिज्जी, केहू के ऊपर भरोसा ना करे के चाही, अपने आँखी से देखो तब मानो ना। आजकल जानत हू कितने आदमी सोचत हैं कि इनके दोनों जने में हमेशा लड़ाई झगड़ा होत रहे, जानू जान के भिड़ाए रहत हैं। नाही ललका बहिनी, तू बहिन जनतिउ ना, लाला तो झूठ कहियो बोलते ना, आज झूठ बोलिहें, कहियो ना झूठ बोले हैं, जौन सच्चाई देखत हैं उहे बतावत हैं आई के। ये जात हई भौजी, जात हई बताए देहे, अब जानत रहियो। चला भैया, अब्बे चलत हई, उनके दहिजरू को बताई थे।